बाबा, तोहके भगवती माई ले जा। ई बता, कैसे त हमरे मड़इया बरिया जात रे? ए पतोहू, ई कहत है, खाली बस आज एक दाईं और पियाई दे, फिर ना कहब कबहूँ। हाँ, तो तोहे जिंदगी भर पियइबे करब का? अब बुढ़ाई आ गया, अब पिए कोशिश मत करा, ठीक है? ए पतोहू, जान तू, जवानी से पियत आई है ना, तो बुढ़ाई में कैसे मानब, बतावा? हाँ, ऐसे माना कि जैसे मानल जात है। हाँ, अच्छा, ई बताओ, हम तो ज्यादा पीबो ना करी, थोड़े कई पियाई दे ना। हम न देबै, ठीक है ना? अब तोहार बेटवा पीहे, अब तोहे ना पियाई हम। ए पतोहिया, देख, अगर हमें पियइबी ना, तो तई के कुल सामान लियाई देबै, और तहू के का कही जात है ना, हमहू लियाइब जब ना, तो तहू का अपन पियाइब हम। ऐसन करा ना, तू आज 4 साल से ये एक बात कहत हुआ कि लियाइब, पियाइब, लियाइब, पियाइब, और पियत पियत हम तो ऐसे में दुबराई गए। हाँ, तो का करी, तोर भतार हुए, तो के खाली पैसा देत, हम सरवा एको दाई भेजबो नाहीं करत कि हाँ, 1500 तू ही ले खर्चा बिना। हाँ, तो का हरदम हरदम जिम्मा लियाई का तो पियाओ बिना? आय? ये बताओ, एक दाई चला पियाई दे, खाली बस एक दाई चला। तो का घरवा में लिया गया था? आय? घरवा में का कर लिया गया था? हम ना पिएगी? नहीं। रहे, हम जात है घर छोड़ के। घर छोड़ के जा, चाहे गाँव छोड़ के जा, हमसे ना मतलब बाटे। पियावत पियावत तो एकदम हमहू खतम होइ जात हिला। चल, चला। पेट ना चल बहुत, हाँ? तू राहुल एक दिमाग ना है ना, एक आवाज ना है सही। और कैसे दिमाग होगा? बकचोद मत। लहाई दे, तौनो बात ना है। हम तो तोहे तब भाई तोले घले तो दत रहे, तू यहाँ बैठी हो, हम जात है। एक आध दिन अपने माई बहनी जाके तोड़ लूंगा। छिन रहा हो, हमें सब। लहाई दे, तौनो बात ना हो, हम जात है, ये थे तनी बढ़िया थबल थुनावे आइल है, तू ना थुनबू त हम जात है। कौन खबरिया? हैं? कौन खबरिया? लहाई दे, हम तेहू और के थुनाई देब, दाए दे। तो हमरे बहिनी बियाह कराई बगनाई। अरे भौजी, तू ता बात। हाँ, तो हाल थबल थुनावत है। जान तू, अबहीं ते आए है ना भौजी, अरे, उ जौन पीते दद्दा है ना, अरे बाप रे बाप। थुनत ना है त तो ने, अले थुना, दाइत ने, अपने पतोहिया थे ने, दान तू पियत रहे। पतोहिया पियत रहे? और ता, अबहीं ते हम थुने हैं, और देख ते तुरंत भाग ते आए हैं। सबसे पहले हम ते तोहे बताई देई। वैसे भी पतरकी बड़बे ना की। उतने घरे गई। अले, तो ओनहु, हम ही रहा बताए भी दा। ओनहु ते तब्बे हम तोदत रहे, तबे वो ना मिलिन, तब तोहरी तिहाँ आए हैं हम। और बताए जाई ने तोहे। और ई पहली बात, ई तोदे वाला भाषा हटाए के हेलाई वाला भाषा लगा ली। अच्छा, हाँ, हेलाई, हेलाई। और भौजी अदल तोहे आपन भलात निकालत होई, तो तुरंत तली दा और लबहाई लंदे हाथ ने पतल ला और तुरंत ओन्ने थे दाई ते धदला तैले। कौने हाथ? लंदे हाथ। पहली बात तो भाषा सही से बोला कर। जवन भाषा बोले में जब उल्टा सीधा बात आवत है, तो उ भाषा जिन बोला करा। हाँ, तौनो बात ना हो। जा तब अगर तोहर दुश्मनी निकालत होई ना, तो अब हाँ निकाल ले। एक काम करा, आओ चली। हैं? आओ चली। त हम्मे ताते ले लिया जात हो। तू अकेले जा, ताही थे ना, तो हाल पेलो नहीं थप ताते लहे ना, हम थोड़ी ताते लहे। त आज मोता मिला हो, दाई ते आपन भलात निकाल ले। कब काटे रहे? आ? अले पेल। हाँ, खियाओ जी, सही से कहीं बोला करा, सही से कहीं बोला करा। जौने आवाज में जब उल्टा सीधा भाषा होता, तो का कहीं वो आवाज बोला था? तब तहात लहे, एतली बहिन तोरे धूत है, आई दे, हम यहाँ बैठ दे। ओ, तोरी बहिन चोदे ना, हाँ, की करे? अरे भौजी, थोली, थोली। औ, त थलुआइन त दलियावत रहे भौजी, तन्नी त मजाक हाँ, त करत रहे। मजाक नहीं करे, करे हम मजाक कर ले, समझे रहा। तौनो बात ना है, हम त पादर हई, हम धूथई आई दे, धूथई तोहे थबल थुनाए है। एक, ई तो सही बात है, तू पागल हबे कि एक नंबर बकचोद है, हाफ माइंड है, और कुल है, और लेकिन हम जाती, जाती देख। ए भौजी, हम पादर हई? हाँ। खाली एक तांत दे दे, 9 महीना बाद ललका खिलैबू। एक चांस दे दे। नहीं, नहीं, बस। एक चांस दे दे। आवाज छिड़ रहा हूँ, इतना बड़ा बकचोद भाई। एक काम कर, पहले चल उनके घरे। सुना बहनी, तोहरे घर में आवत रहे। का लेवे हमरे कितनी बड़ी छिनार हऊ कि लड़का बच्चा के पिया, कि बुढ़वा पियावत हऊ। अरे बहनी, का तोह के का कहले सो? गजोधरा बताया सर, तो अपने बुढ़वा पियावे जात रहू। अरे ओके गजोधरा के माता माई ले। अपने चढ़ाई खोज तोके के दे, एक दाना हजार बात का बार कहा, गाँव छोड़ के बाहर चली जा, चाहे जो मन खत्म कर, चाहे पियावा, चाहे खियावा, चाहे मतलब, का कही जात है, सर्विसिंग करवावा, चाहे मशीन चालू करो, जब मन के तवन करा, गाँव बाहर जाए। पहली बात तो तोहें पता नाहीं बाटे का पियावे के बात भयल रहल। अब जो ठंडा पियावे के बात भयल रहल, ठीक है ना? अब बुढ़वा जब देखा तब हमेशा जौन है कि ठंडा ले लेके कहाला, "हमें ठंडा पिया, हमें ठंडा पिया।" ये ठंडा वाला नमवा ना ले से, गजोधरा सुन ले ना, सही से ना सुने से जाए के बाँट दे पूरा गाँव में। आय? अच्छा, तो मैं गजोधरा गलती तब में हो ना? वो भगवती काटा मिल जाए ना, तो उनका पीछे में से टंगरिया धे के फाड़ देबे। हम तो सोचे बहिनी, लड़का बच्चा के पियावे चीज, तू जाके बुढ़वा के पियावे, तो इतनी बड़ी छिनार होइ गए हो। चुप रहा बहिनी, बेसी मत बोला, ठीक है ना? बेसी का जो सुने मैंने उहे कहे के, अच्छा, तो तू वह कौनो चीज आधा सुन लेबू, तो गलते समझबू ना। तो ओके इहो सुने के चाहत रहा ना कि बुढ़वा पिया भी कहत रहा, तो बुढ़वा के हम पियब, का पियब बुढ़वा में? अरे, तो उ गजरा गलती है ना, हमार गलती थोड़ी बा, ओके तो नहीं पकड़ मार। बुढ़वा कहत रहा, "ए बारी तै पिया दे, अगली बारी हम पिया देबे।" हम कहे ना यार, 4 साल से ये तक करवावत है। ठंडवे पिए पिया और देखो कुछ दिन पिया पिया बहिनी, बाप रे बाप, इतना बड़ा ना गजरो, लेकिन एक नंबर नीच में लड़का हा पूरा। अगर तन्नी बात सुने ओके इतना बड़ा बड़ा बताए दे। इतना बड़ा बनावा चाहे इतना बड़ा बनावा, जहिया हमरे सामने पड़ गया ना, वहिया उनका पैंट फाड़ के मारा, भगवती माई ले जाए। रोज तो कपड़े तोरे सामने, तू का उखाड़ लेत हो ओकर? उखाड़े को इतना लतियाई लगे तबो ना सुधरत बाटे। तो सुधरबो न करे हो। अबे देखा गयल बाटे, अबे बुढ़वा गयल है, कहा है जाके पी के आई। अब पता नहीं केकर पी के आई, मतलब के पियाई ओके, बहुत करी दारू पी के आई और का करी। तो ये ये देख। कहाँ तू गयल रहला है? आ? देख ला बहिनी, आवा, निपट ला हमरे बुढ़वा से। एक नंबर झकास माल लागत है। डार्लिंग, तुम का समझती हो? हम ऊ आदमी है, राह चलत पाँच पाँच लड़की हमरे पीछे पड़ जाथिन और कहथिन, "I am so cute", ऐसे हमें बोलथिन। ओहर तू हल्ला का। डार्लिंग, हम पैसे इतना रखे है ना कि तू पूरा जन्म खाबू रोज 200 रुपया ना, तब न चुके, जानू। 200 खा भाई? हाँ। ओ, ये बताओ। हाँ। तो वो बहिन के तेरे नाम बा? हमरे नाम रहे और केकरे नाम रहे? हमरे नाम है। तू चाहबू ना, अगर हमार मेहरारू बनबू, तोहरे नामे कह दे। काम कर भैया। हाँ? ओहा तू लखा तनका से बात कर ले। एक काम कर पहले। का? हमरे नाम खेतो बारी कह दे, जो पैसे रखे हो हमें दे दे, फिर बाद में तोसे हम क्या कर ले। अरे डार्लिंग, काहे ना पूरा हमार संसार और हमार खेत बारी तोहरे नाम। आवा चला तू मड़ई में, आवा चली। आज चली करबा? बुढ़वा तो कैसन पहले हो गए रे? कहाँ जाए के तो बदल ले ले। आय? तोरे की नाई ना, सुन, सुन, सुन हमार बात। तोरे की नाई हम पागल और बौछट ना आई कि नंगा घूमी साया पे। हम कपड़ा पहन के घूमी पूरा, पूरा, समझे? हाँ, तो केकर रेप कह के आवत है कपड़ा उल्टा पहन के? आ? यही होता है, यही होता है। दारू पीते हैं हम, नशा इसको होता है। डार्लिंग, तुम धीमे मत बोलो। जो भी संसार है, जो भी यहाँ का धन दौलत है, सब मेरा है, सब तुमको दे देंगे दान में। तुम क्या समझती हो? हमसे बड़ी तही छिनार निकल गई रे। ए, shut up। हट। Shut up। Shut up। Darling, I love you, darling. I love you. ए रे, ई मौसी के लिलगा लग जाए। तै का समझत ही? अब ओसे हम बियाह करब। कैसे? वही से और लड़का हुआ है। और तोरे खिलाफ खड़ा करब, ओके पूरी जायदाद देब, तै के बेदखल करब। तै जितना हमसे दुश्मनी करत ही ना, उतना ही ज्यादा तै के यहाँ से भगाई। और हम वो बोला सब मिले जाएंगे और सुहाग रात मनाएंगे, चार लड़का होवाएंगे। हाँ, त बुढ़ाई बेरी हमने के नाक कटवावे जा बा। देख तोर पैसा गिरे का, देख, देख। उठा, उठा। अरे, पैसा ना, पैसा ना गिरा, पैसा ना गिरा। सुन पहले, जो चार दिन अभी ना, ए पप्पुट्टी चढ़ा, ओकरे बाद हमरे सामने आई, नहीं तो घामे कलर मारे ना, तो ते वहाँ करिया हो जाबी और असलियत सामने आ जाए। इतना शुक्र मनाओ, हम गए रहे देखे, तो हमें ई समझ में आवत रहा कि भैंस और तोर शकल एक जैसा रहा, लेकिन हमें खाली तोर मौसी आँख मार के पटाई लेस, ओकरे बाद दारू पिया देस, तबे शादी पट गया और तोर मौसी हमसे सट गया, तबे तोर बियाह भा, नहीं तो यहाँ बियाह तोर होत न। निकल, निकल हमारे घर से। हमार मौसी, मौसी सटल नहीं। तेरी मौसी के मिल गया, मार दे तोर कपड़ो ही फूट जाए, समझे? भाग यहाँ से, तेरी मौसी के लिलगा ले जाए। सबको यहाँ से भगाएंगे, सिर्फ अपना राज चलाएंगे। डार्लिंग, I love you, आ रहे हैं तुमसे मिलने। अरे हे, हे, कहाँ है हरिया? यही होता है, अमीर आदमी देखते नहीं, भिखारी चले आते हैं कहाँ कहाँ। का करबे रे, पैसे लेबे? कै रुपये लेबे? रास्ता पकड़ा निकला, एक तक गाड़ी ले पीले हुए तो होश ठिकाना हो। सुन, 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 अपना पीते हैं, किसी का बाप का नहीं, समझा? सुन, यहाँ एक लेडीज कहाँ गई, यहाँ जो रहती हैं? अरे कक्का, ई तोहार घर ना हो, ई हमार घर हो। हाँ, इसी घर का बात कर रहे हैं। यहाँ जो लेडीज रहती है, कहाँ गई? हमार भौजी। रिश्ता जोड़बे तैं? रिश्ता जोड़बे? हाँ? अरे वो हमार भौजी हो, तू रास्ता पकड़ा, सीधा जा अपने घरे। भौजी, इधर आ, इधर आ। तोर भौजी हमार मेहरारू बने, समझे? हमार मेहरारू बने और ओकरे नाम पूरा जायदाद करब, ओसे हम लड़का होवाइब लड़का, और ओकरे नामे पूरा जमीन करब अपन, समझे? बौराई गल हुआ का? तनी कम पियल करा कि कुछ का बोलत हुआ पहले सोचा। पीले ना होता तब बस सुधार दे तो है। हम्मे? हाँ। हम्मे सुधरबे? हम्मे सुधरबे तैं रे? हाँ? तैं हम्मे सुधरबे? हाँ? जा रास्ता पकड़ के, वही अपने पतोहू के मेहरारू बनावा, चाहे जौन मन तौन बनावा, समझले? सुन, तोर भौजाई मतलब प्रदीपवा के मेहरारू ने, उ आए रहे हमरे के यहाँ, हमें चुम्मा दे गई है। और सुन, हमसे ई कहे से कि बुढ़ऊ अगर तू पैसा देबा, हम तोहार मेहरारू बन जाब और हम ओकरे नामे जमीन करब और ओसे एक लड़का होवाई। पहले दूर हुआ, दूर हुआ। दूर इतना हुआ। गाड़ी पीले हुआ कि बांस मारत मुँहे पे। हट! उ सेंट, सेंट, हमें चिल्लाबे रे, हाँ? चिल्लाबे, ई घर दुआर और ई जमीन जायदाद पूरा जेसीबी लगवा के उल्टवा दे एक चुटकी में, एक चुटकी में, समझे? हमें का ऐरू गैरू समझते, हाँ? जा, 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 हाँ? जा, निकला यहाँ से। सुन पहले, इधर आओ। तोरा औकात कितना हो बताई? इस शर्ट देखत है, शर्ट? हाँ, देखत ही। कितने का? कितने का? 100 रुपया के। गलत। 1 लाख, 1 लाख के शर्ट है। तैके का पता, 1 लाख के शर्ट। और ये एक बात तोहा खुद ना मालूम कि कहाँ खड़ा हुआ और का बोलत हुआ। 1 लाख का शर्ट है, सही सुन, देखा, सुन, सुन। 1 लाख का शर्ट। 1 लाख के शर्ट। और हे, सुन, ई जौन है लुंगी देखत है, लुंगी देखत है नीचे ना? करा, नीचे करा, फालतू बात ना, हमरे घरे फालतू बात ना करे के। फालतू बात ना है, पहले सुन। जा यहाँ से पहले। ई लुंगी हमार 2 लाख के है, और है चड्ढी जौन पहने, चड्ढी देख, चड्ढी। वही जा अपने। ओरिजिनल है, जानते कितने का? जा पहले निकल। बुलेट प्रूफ चड्ढी है, बुलेट प्रूफ चड्ढी। यहाँ से केहू जा अगर बे। हमला करे चाहे ना, तब वो हमला न कर पाए। वाटर प्रूफ का कहे, बुलेट प्रूफ, बुलेट प्रूफ चड्ढी है, समझे? कक्का, तोरे फालतू बात सुने बदे हमरे पल्ले टाइम ना हो। हम जाती काम करे, तू अपन रास्ता पकड़ा, यहाँ से निकला। बच्चे, और जाए कोई अपने पतोहू के बुलेट प्रूफ, वाटर प्रूफ, जवन कुछ है वही करा, तोसे हमसे ना मतलब हो। तोरे भौजी के भी हम चड्ढी दिवाइब, जवन ना वाटर प्रूफ ना, बुलेट प्रूफ दिवाइब। भौजी के नाम मत ले, फालतू मत बोला, तो हम कहती पीले हुआ ऐसा इज्जत करत है। सुन, सुन, इज्जत, उज्जत कुछ ना। भौजी, लिया जा अपने बुढ़ऊ के, लिया जा। डार्लिंग, भगवती माई ले जा। ये आई कब से अंड बंड बोलत हउआ। घरे में तोरे औकात नाहीं बा चूल्हा जरावे के, और जात है बुलक पुरुष चड्ढी दियावे, हाँ? अरे पतोहिए तै निकल, हमार एकर बात होता, तै निकल। ए भैया, ये इतना गाड़ी भर पीले बाटे ने, एकरे होश नाहीं बाटे। ए, का कही है, होश त इतना है, अबहाँ तुरंत, अबहाँ तुरंत, तुरंत का करब रे? तुरंत ही आग मुद देबा। ए, सुन पहले, सुन, सुन। पीले हुआ कि भाई बदबू देत बा, हाँ? अब हम एक चीज कह के मानब, आज हमें वारिस अपने जमीन जायदाद के चाहे त चाहे, हम तोरे भौजी सुहाग रात मनाए के जाब तुरंत और देखा, तुरंत, देखा भौजी, तुरंत, समझा लेना कथ है। कब से उल्टा सीधा बोलत हुआ। बुढ़ाई में तोहार जवानी चढ़ल है। हैं? तैके ना बोलत है, एकर का मतलब हो रे? हाँ? डंडा हमरे हाथे में है। अब हर डंडा से मार के तोरी खोपड़ी जौन है ना, दूर कर देब, लेकिन ना। काहे से? कि सच्चा मोहब्बत कहो एक भौजी। बार होता है और उ तोरे मौसी से करे रहे। पैसवा देलू हो? तोरे मौसी से बियाह, बियाह ना, का कहते न ओके? प्यार। तोरे मौसी से एक नजर में प्यार भा रहा, तबे भैंसी के नाईं तोर मुँह रहा, तबे तोर बियाह कइके लेके आए, नहीं तोर बियाह यहाँ कबहूँ जीवन में इतना जान ले कि आज के बाद तो जौन पियावत रहे ने, अब पियाई बंद। अब ओकरे बाद आपन ठेकान कर ले। सुन, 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 सुन। तोर जरूरत ना है पिए के हम्मे, हम्मे बिना गहोरा के ठीक है, फ्री है, फ्री। जाए के वहाँ खाली नाम बताओ, प्रदीप निषाद पी के। लेकिन नहीं रे, तोरे भैया के नाम है ना प्रदीप निषाद। अरे, बुढ़ऊ के नाम बताओ, बुढ़ऊ के। हाँ, बलात्कारी बुढ़वा। ने? ए, भौजी, सुन पहले, सुन, सुन, सुन। निकला यहाँ से, निकला। तोरे जमीन में खड़ा है का रे? हाँ, हमरे घरे तोरे बाप के हो का रे? जा, जा, अपने घरे जा, वहीं पर बड़ा। बोल, जमीन के दाम बोल, अपने जमीन के दाम बोल, तुरंत, तुरंत बोल। तुरंत बोल। चूल्हा जरावे का औकात नाहीं बाटे, जमीन खरीदे जाता तो भगवती बोल, तै अपने जमीन के दाम बोल, पतोहिए तै। चुप, चुप। 70 रुपया मार लेला तो जमीन खरीदे वाला हो गया। औकात में रहो, औकात में। बोल, जमीन के दाम बोल, तुरंत बोल। देख, एक चुटकी में खरीद, बोल दाम। दे ना पइबे, चला हम सबेरे तुहाँ बोल। बोल अब, हाँ, दाम होश में अइबा तब बोलब, होश में रहबा तब बोलब। होश में है, होश में है, होश में है हम, ना जाब, हट, ना जाब, होश में है, बोल जमीन के दाम, अबहाँ के अबहाँ खरीदब हम, और आज के आज यहाँ जेसीबी लगवाए के उल्टवाइब, खाली तोरे भौजी के छोड़ के, और भौजी के साथ तोरे सुहाग रात हमार होए। चल निकल तू। बुढ़ाई में सुहाग रात मनावा जाता है, भगवती माई ले जाता है। आय, एकदम बौराई गए हैं। पतोहिए इधर आ, एक चीज बता देई। हाँ, बताओ। ई तोर शकल जौन भैंसी के नाई हो ना, तुरंत लेके निकल यहाँ से, नहीं तो मारब अबहाँ झापड़, मेकअप नीचे गिरे, तुरंत अब तोर असली रूप आ जाए, हाँ? ए, ए, का रे, तू बोलबे ज्यादा? कहाँ आई, कहाँ आई, कहाँ? चल। ए! जा लिए के भौजी, बहुत आई कब जात रहे सुबेर में कामे तब ले गई आई। हाँ, तो अपने भौजी तू समझा ले, ठीक है ना? चुम्मा दे के आए ना बुढ़वा के, हमरे मन बढ़ावत है। बुढ़ाई में ओकर जान है कि हमार भौजी? हाँ, तोहार भौजी। अरे हम तो सोची बुढ़ऊ पैसा भौकाल मारत हन, सही बात है? सही बात है एकदम, अपने भौजी के समझा ले, ठीक है ना? तोहार भौजी सबसे ज्यादा छिनार है। तब हम कहिला दिनवा भर कहाँ रहल, कहल हम वहाँ बैठे जाइला, यहाँ बैठे जाइला। आवा द भैया के कुल बात हम ए, अरे कहाँ गए रे, कहाँ गए रे? निकल, निकल डार्लिंग। तोसे तो पर तू फिर आई ना। हाँ? जा, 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 जा। ए, जमीन के दाम बोल, जमीन के दाम बोल, जमीन के दाम बोल तुरंत, जमीन के दाम। पगलवा देले बाया तू। हाँ? हम्मा उठा बोला भैया। लबेदा। ना? बोल दे, इतना बड़ा लिस्टिया बोलता काहे जमीन के दाम बोल, जमीन के, जमीन के दाम बोल। दा 2 करोड़ रुपया दा। आओ। यहाँ पर तो ये तोहरे मौसी के हम पटावे बिना 500 रुपये दे रहे और इस साला बोला 2 करोड़ एकर दाम। ए पा ते हमार कुकुर न मूते, कुकुर। हाँ, तो रहे दे। चल घरे चल, लेकिन हाँ, एक चीज जान ले, तोरे भौजी के साथे सुहाग रात मनाइब तो मनाइब। चल देखा, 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 देखा। चल। अपने भौजी समझा ले, हाँ, भैया। समझा ले, तू इन्हें समझा ले, फालतू मत बोला गाँव में इधर उधर। आवा दे भैया के कुल बताई इनकर काला कांडी।